का बे, हमार तो प्रधान पाँचे कॉलोनी भरेन है, लागत आ तोरे किहाँ 10 टाली ईंटा पठाई देन का, जौन उघार होइ का आई? तू हमका हल्के में लेया, प्रधान का, प्रधान के बापो हमार कॉलोनिया भरिहैं। कहो। प्रधान यहीं बैठा थेन का हो? हाँ, यहीं तो बैठा थे ना अपन लैपटॉप वैपटॉप लइके। कहो नकुल भाई। हाँ? प्रधान तो कॉलोनिया भरत हाँ, का करी, हम जाई फिर, तू यहीं रहा, हम जाई आपन भरा के आई, तब तू आया, हाँ? हाँ, हाँ, जा देख, जा देख, भर देंगे, का पता। जात ही। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार। का रे संस्कार, भुलाइए गोड़ धरे वाली, गोड़ धर प्रधान के। प्रधान जी, गोड़ लाग। खुश रहा, खुश रहा। और बताओ, का हाल चाल है? कहते ही प्रधान जी, जौन हमार अगली बरिया कॉलोनिया ना भर रहा है, हाँ। हमरे पटीदार पाँच तल्ला बनवाए लेन, उनके तो पाँच तल्ला देवाए दिया, का उनके घर ज्यादा उठवा पावता का? अरे, पाँच तल्ला के बात ना है ना, वो लायक कागज पत्र दीन रहे पहले, उनके कॉलोनी भर उठी रही है, ताए कॉलोनी वे पट्टीदरवा ताए कटवाए दे सर। तब तो हम कहा थे काहे हमार कॉलोनिया ना आया? तो का हम दोबारा गए तोरे घरे, हम कहे कागज ओगज लाई चलावा, कॉलोनी ताए भरी जाती है, फिर भरवाए दीन जाए, तू माने हइये ना। तो देख ले, अबकी भरी जात हो, भर दे हमार कॉलोनिया। कॉलोनी डेट गए, कॉलोनी जेके भरी रही सबके आइए, और जेके कटिए, कटिए। अरे यार, रोए गाए ना होए, अब ताज हुआ लगवाओ, अबकी लोहिया वाली, 3.5 लाख वाली है। अरे यार, प्रधान जी, कॉलोनी ना देता, 3.5 लाख वाली कैसे दे दे? कहा कि पूरी पट्टीदरवा बढ़िया घर बन गए। यार प्रधान जी, तू हमरे साथे नाइंसाफी करे, वोट अबकी तोका हम ना दे। अरे, वोट बात ना है ना, ता कॉलोनी मिले अबकी। अरे प्रधान जी, तू हमरे पटीदार के चलते हमार कॉलोनी, लैट्रिन सब खाई गया। अरे कॉलोनी ता पट्टीदरवा कटवाई सर। हाँ, तो वो कहते हो। रहे ना मौजूद, असल में राम ना कार्यकर्ता मौजूद हम समय रहे ना, तो का हम बताए, कॉलोनी तोरे सिफारिश में बहुत लागा था पट्टीदार, कॉलोनी कटवावे चक्कर में, हाँ, और तू बात माना ना मैं। हाँ, तो वेबसाइट ये चलते तो भर दे हमार कॉलोनी। वेबसाइट ये बंद हुई है ना, तो का काहे जरूरत ही ना रही। अब वोटवा मांगे आवे, कह दे वोटवा हमरे बंद होई के बाटे, वोटवा हमरे घरे लगतो ना ने वोटवा। अरे तो हाय कमी है ना, ओमे तो काम ना कहे हो, कह दे। अरे यार प्रधान जी, एकरे मतलब अच्छा, ठीक बतावा, तू परसोत्तमपुर के खिलावन के नाती है? जा यार प्रधान जी, अब ले तू चिन्ह ना पाया, हम खिलावन के नाती नहीं, हम लल्लू के बेटवा है। अच्छा, लल्लू, लल्लू। अच्छा, अच्छा, हाँ। चला बढ़िया। तो आपकी कॉलोनी आई है एक प्रधानी पहले, लेकिन अगले प्रधानी जितावे कोशिश करा, ताकि हम दोबारा प्रधानी लड़ी। अरे प्रधान जी, तू तो यस कहता जितावे बिना कि अच्छे से प्रधानी लड़ी, का अगली बार ये मुख्यमंत्री के चुनाव लड़ा रहा है? मुख्यमंत्री ना, ता सबके सपोर्ट रहे, अब की जिला पंचायती लड़ा, लेकिन ऐसे बरोबर सपोर्ट करे जा। एक ठी कॉलोनी देवाई ना पाता, ऊपर से फार्म भरे का दे, कहता लास्ट डेट होई गई। तू सारे कब्बे बहुत ज्यादा बोलता, तो का चाप के भगावे पड़े। भाग। डेट बंद हुई है, आया कॉलोनी फार्म भरवावे ससुर, सोई कुटा आज। अबे साले। पता ना साला, ये आज 12 बज गए, साला पता ना आइस कि ना आइस अबे तक। पता ना का करता है, प्रधान के घूस वूस तो ना देता है। कबे तो आ कॉलोनिया भर उठी, का इतना चौड़ियात है? का बे चौड़िया भैये, सबके प्रधान एक कॉलोनी भरत है ना, हमारे पांच कॉलोनी भरे यहाँ। और कहे यहाँ तो अगली बार पांचों कॉलोनी आए, पांच तल्ला बनवाए दे, अगली बगली जितना पड़ोसी यहाँ सब जर के राख होई। तोरे पाँच जने आ, तोरे पाँच कॉलोनी भरी बा, हमें 10 जने, हमें 10 कॉलोनी भरी है। चलते हम प्रधान से बात करब। प्रधान जी, जय राम। जय राम भैया, और का हाल है? बैठो। एकदम बढ़िया है। अरे, आप कुर्सियाँ हुआँ रखवा दे यार, तो कहीं हियाँ रखवा के, इतना दूर से कहाँ पड़ोसी सुन लेता हूँ। चला, चला, खड़े रहा। और बताओ, का हाल है? कैसे आवल है? का बताई प्रधान जी, एक मिला में पड़ोसी सुने, तू पाँच फार्म भर दे यार कॉलोनी में। हमारे 10 जने यहाँ, हम 10 ठी भरवाओ। अरे, 10 जने यहाँ, 10 ठी भरोगे, 20 जने होते हैं, 20 ठी भरी जात, लेकिन तू आवत कब है? कहो प्रधान जी, कॉलोनिया ना भरी जाता का, तू हमके इतना रोबाता, इतना चौड़ी सीना लेके तू हमका रोबाबा? अरे भैया, मारे ना आया, मालिक भैया, देखा, कॉलोनी फार्म भैया बंद हुई है, कॉलोनी जेके भरी रही, वो आई ये बाटे। अब नई लिस्ट अगले प्रधानी में आए, अब ई प्रधानी तो गए, अब अगली प्रधानी में कोशिश करब, फिर आई, अब की हम तोका 10 कॉलोनी पूर पार देबे। अरे तू वैसो दे बना, हमरे घर 10 वोट कटे तोहरे नाम से। जानत है भैया, 10 वोट कटे, लेकिन देखा, अब तोका कॉलोनी कह रहे भरवा लीन जा, लेकिन तुही सब जब अस्किता ये का करी हम? प्रधान की गलती है। तोका गाँव गाँव सबका बताओ जाए, जब तू वोट गाँव गाँव, गाँव गाँव मा चेला गरान सब बताए रहन, कॉलोनी फार्म भरा जाता है, भरवा लीन जा सब जने। साला लागत है हमें गए विरोधी अटे तब उ ना बताए बा। विरोधी हो या तुही सब विरोध के है, आप विरोधी दबाई बना बा, लेकिन अब देखा, अब की कैसो न कैसो बितावा। ताए छप्पर उप्पर रखवाए दे रहे, चला अगले प्रधानी अबकी ताए 10 तल्ला ना, पाँच तल्ला जरूर बनवाए। ए प्रधान, ज्यादा ना ऐंठा, कुर्सी बैठे छप्परे बनवाए यहाँ। ये तो बाबे प्रधान का, प्रधान खल के ले आ। अरे! ये सारी दोबारा ना दिखाई पड़े। कॉलोनी जब भरी जात रही तो ना दिखाई पड़े ना, जो सोए सोए उठा कॉलोनी भरवावे। सारे। का बे? हमार तो प्रधान पाँचे कॉलोनी भरे ने। लागत आ तोरे किहाँ 10 टाली ईंटा पठाई देन का, जौन उघार हो जाए। तू हमका हल्के में ले आ, प्रधान का, प्रधान के बापो हमार कॉलोनिया भरी हैं। हम जानते ही भैया, तोहार पावर बहुत तगड़ी है। तब का, प्रधान से लेके मुख्यमंत्री तक हमार पावर बा। हाँ, तो कॉलोनिया पाई हो, अब गड़िया घुमा के सीधा चला, चला। ये ज्यादा देर रुका ना, चला। ए नकुल भाई। हाँ? सही सही बताओ, प्रधानवा तोहका कुछ कॉलोनियो भरिस है कि मरबो करिस? यार, का बताई, हमका दुइये हाथ मारिस ही, तोहका तो ना मारी? हमका तो बस छुई दिस, कही जा अगली बार आया तोहका तेल लगाए के कॉलोनी देबे। अरे यार, कैसे करी सारे, मारू देहे बा। अब भाई गौना म बताओ, हल्ला होई के। अरे कह दिया कि माँ 10 कॉलोनी आवत या ईंटा उटा देखे, पड़ोसी के दुआरे पर से जाए, रोड फाट जाए। जल्दी चल भी, घर ईंटवा गिरे वाला बा। हाँ, जल्दी चल, हमरो घर गिरत बा, जल्दी चल। चल, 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 चल। ओ प्रधान जी। हाँ भैया। अब कौनो कामो ना होता तो काहे का लाठ टपोले के टहरत? अरे हम कहे का चला जाइए ऑफिसिया टहरे आई, दोपहरी में थोड़ा हवा पानी ले ली। और बताओ, का हाल है, कहाँ तू घूमत है? और ठीक है, लेकिन अगले सलिए जीते हमरो कॉलोनिया भराया। अरे ठीक है, कई कॉलोनी तोरे बाबू के देन है। हाँ, बाबू के दे, अब हमरो बियाह होइए ना। चला ठीक है ना, टेंशन ना ला, अबकी जितावा, अगली बार तोका फिक्स किया कॉलोनी, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, और बढ़िया है घरे हो? हाँ, और सब चला बढ़िया। प्रचार प्रसार क्या है यार अबकी? ठीक है। हाँ, पौवा सौवा दीन जाए, दिक्कत ना है कौनो। ठीक है? ठीक है, ठीक। ठीक, ठीक।